बहुत दूर से फरमाइश आए बाटे कि मौसी, तुम नानी बन गई हो तो कुछ लल्ला के लिए गा दो। तो हम एक छोटा सा सोहर गीत लेकर आए हैं और आप लोगों को वही गीत सुनाएंगे। हेलो दोस्तों, नमस्कार। आप सभी का बहुत बहुत स्वागत है कंचन मौर्य सुल्तान प्रिय ब्लॉग में। तो कैसे हैं दोस्तों? आशा करती हूँ कि आप लोग बहुत अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। तो आज हमारे साथ आ गई हैं कोमल जी। तो हाँ, कोले के, कोले में हँसी में राज है। और हाय देखा। हँसी में राज है भाई, ये तोरे से खातिर 50 रुपया आए। एका पहले मार तो, मार एका दुइ चार घस्सा। छिनरा में है। अरे यार बाबू, मारे तू। बाबू का कहे रहे? सही तो है ना, इतने तू कहे रहे कि बाबू जब तक हमरे सर पे हाथ धरे हैं, तब तक केउ कुछ ना कह पाए माई बाबू। माई इनके खुदे लतिवाई दीन कोले के। अब यार नई नई गाना सुनाई है हमारी भाभी, अच्छा अच्छा गाना। हाँ, हम चलते गाना गावे यहीं बैठ के। हियाँ ना, हियाँ बेच खोपड़ी काट ले। यहीं गाओ बे, यहीं बैठ। कपड़े मतलब थोड़ा सा यहीं अच्छा है ना, हरा हरा बाटे, तो यहाँ से थोड़ा सा अच्छा है। और हम गाना काहे बदे गाउब, हमरे बिटिया के बेटवा भवा बाटे। तो आज हम सोहर गाउब और तो ये हमके जानता भैया रे, हमका ये साड़ी पहनाओ सिखाइन। हम कहे, "तू आज का आदमी गनो गाओ पुरवा।" हमसे कहते, "बस एक आवत होत ना है।" हम कहे, "मम्मी हो, तू साड़ी पहना हमका सिखावे दे माई, हमका गानो गाओ सिखाई दे।" आज हमका ये गाना गाओ सिखाई हैं। चला हमरे संगे गावा, सीख लेबू धीरे धीरे, काम देई। ये गाना हर एक कलर, अरे हर एक जैसे सावन के गाना होत, सोहर ओहर सब गाना ये गाय लेत हैं। तो हमरे बिटिया के दोस्तों बेटवा भवा बा, मतलब हमरे बहिनी के बिटिया के बेटवा भवा बा। तो मतलब जैसे हमरे बहिनी के बिटिया तो हमरो बिटिया भइन। तो दोस्तों हम नानी बन गए हई और बहुत दूर से फरमाइश आए बाटे कि मौसी, तुम नानी बन गई हो तो कुछ लल्ला के लिए गा दो। तो हम एक छोटा सा सोहर गीत लेकर आए हैं और आप लोगों को वही गीत सुनाएंगे। कैसा लगेगा आप लोग जरूर कमेंट में बताना। तो दोस्तों अभी चल रहे हैं, हम सॉन्ग सुनाएंगे। तो गबू हमरे संगे? हाँ, काहे ना गबू? तब कहाँ जात हू? तो सड़किया बैठ बना, अरे हियाँ बैठ खोपड़ी का। नहीं, थोड़ा हरियर बने, यहीं अच्छा है, वहाँ सड़किया पे गाड़ी घोड़ा जात रहे, अच्छा नहीं है। यहाँ देखा थोड़ा अच्छा आता, फिल्टर लगा दी भाई। तो गाइस हम लोग बैठ गए जाए अच्छा से। अरे यार, मैं डर लागत। बैठा ना, ऐसे ही बैठे, ज्यादा उधर ना जाए, यहीं बैठे ऐसे। अरे मम्मी हो। स्टैंड होते और अच्छा लागत ना। घर से मंगा ली क्या? मंगाओ तो ना, रख के हाथों पिराए लागी, देखा फॉलो के। तो गाइस, इसी की खुशी में मैं एक सोहर गीत लेकर आई हूँ। आप लोगों को कैसा लगेगा, आप लोग कमेंट में ज़रूर बताना। 12 दिन के बरहिया, बरहिया ना बीतल हो। 12 दिन के बरहिया, बरहिया ना बीतल हो, ललना खिड़की के राह पियवा झाँकई देखत मोहिया लागई हो। ललना खिड़की के राह पियवा झाँकई देखत मोहिया लागई हो। 12 दिन के बरहिया, बरहियो ना बीतल हो, ललना खिड़की के राह पियवा झाँकई देखत मोहिया लागई हो। मचिया ही बैठली सासु सरब गुड़े आगर हो। मचिया ही बैठल सासु सरब गुड़े आगर हो। सासु तनिका से धरा ना हो रिलवा सैया के मनवा राखब हो। सासु तनिए से धरा ना हो रिलवा सैया के मनवा राखब हो। रामा रसोई तुही गोतिन सरब गुड़े आगर हो। रामा रसोई तुही गोतिन सरब गुड़े आगर हो। गोतिन तनिए से ले तू मोर ललनवा सैया के मनवा राखब हो। गोतिन तनिए से ले तू मोर हो रिलवा पिया के मनवा राखब हो। 12 दिन के बरहिया, बरहिया ना बीतल हो, ललना खिड़की के राह पियवा झाँकई देखत मोहिया लागई हो, ललना खिड़की के राह पियवा झाँकई देखत मोहिया लागई हो। सखी सहेली हे ननदिया सरब गुण आगर हो। तू ही हौ सखिया सहेलिया सरब गुण आगर हो। ननदी तनिए से लेतु ना ललनावा, सैया के मनवा राखब हो। ननदी तनिए से लेतु मोर हरी लावा, सैया के मनवा राखब हो। 12 दिन के बरहिया, बरहिया ना बीतल हो, ललना खिड़की के राहे पियवा झाँकई देखत मोहिया लागई हो, ललना खिड़की के राहे पियवा झाँकई देखत मोहिया लागई हो।